अरे भैया, जाई एकदम खेतवा करिया टहरी आई, नाहीं त कौनो गोरू भैंस हमार धनवा न चलिए। अरे तैं कहाँ मार हड़बड़ान निखरी है रे चुलबुला क माई? अरे चुलबुला के बप्पा, जात है धनवा खेतवा देखे आपन, नाहीं त कौनो गोरू भैंस चल लिए हुए आपन खेतवा, जाई एक दाई देख आई। ए धान पान का मार गोली, अभी ले दू बाल्टी दूध ले आही यादव खिया से, प्योर भैंसी वाला। चल के खोआ बनाए के गोझिया वोझिया बनाओ। अरे आज पंचमी, अरे तहीं तो खेतिन बारी में बाझी रहे थे। अरे चुलबुला के बप्पा, एक दाई जाई देख आई खेतवा टहर आई, नाहीं त धनवा चल लेइहैं गोरुआ तो काव खावा जाई। अरे चल लेइहैं तो चले दे सारेन का। ए आज पंचमिया तो कुछ बने वने कि नाहीं अपने घरा के? 2 दिन पहिले से गोझिया वोझिया बने चालू होइ गए बा। अबहीं अपने घरे कुछ बने नाहीं ना। ए भैया, ससुर यही खेती बारी में जिंदगी भर बाझ बाझ मरा, कौनो तीजो त्योहार न मनाए पावे मनई। हाँ दुल्हनिया, बनाओ रे गोझिया सोझिया, पकौड़ी गुलगुला कुछ। हाँ पतोहिया, आज बढ़िया खोआ वाली बढ़िया मस्त मस्त गोझिया बनाओ, आज पंचमी है। हाँ ले दूध लेके जा, गरमा वरमा बना बढ़िया सा आइटम कुली। लावा, अच्छा चुलबुला के बप्पा लावा, लावा गोझिया बनाई दी पहिले। अरे दुल्हनिया, पहिले पकौड़ी वकौड़ी छान के लाओ, दे दे खाई हमरे सब, अब बाद में गोझिया वोझिया बने। अच्छा ठीक बा बाबू, पहिले पकौड़ी छान दिया थई। अरे आज गोझियावा बनई मोरे अंगने मा, आज गोझियावा, आज गोझियावा बनई मोरे अंगने मा, आज गोझियावा। अरे खोवा के बनई, सूजी के बनई, खोवा के बनई, सूजी के बनई। अरे गरमाई पकौड़ी छनाई मोरे अंगने मा, आज गोझियावा बनई मोरे अंगने मा। आज गोझियावा बनई मोरे अंगने मा, आज गोझियावा। भैया बहिनी, बनवारी काका एंड फैमिली की ओर से आप सबका नाग पंचमी के बहुत बहुत बधाई। आज भैया पंचमी है और देखा था बहुत आइटम हम बनावत हई, तोरे सबका खाए के होई तो चला आया हमरे घरे। हाँ, पुरहर बनाए है भैया। अरे छेदी काका, ए छेदी काका, सुखवा, ए सारे सुखवा, अरे कहाँ सारे एन्हन मर गए, देखात नाय है। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, सुखवा। का वा हो बनवारी बेटवा, का वा? अरे यार छेदी काका, का करत रहे तो सब घर में घुसरी घुसरी, अंडा वंडा दियत रहा का? अरे नाही बनवारी भैया, वनही काकी गोझिया बनावत रहिन तो वह बनवावे लागा गा हमरे सब। अरे सारे तोन्हन का कुछ होश हवास बा कि नाय? खाली गोझिए खाबा दिना भाई। अरे आज पंचमी आ तो चलबा ना गुड्डा उड्डा पीटे? अरे काहे ना चला जाए बनवारी बेटवा, हमहू बस वह सोचते रहन कि गुड़ई गुड्डा पीटे चलहिन कबा। हाँ चला हो बनवारी भैया चला, बहुत लेट होत बा, अबहीं कबड्डियो खेले जाए के बा। हाँ हाँ चला चला जल्दी। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। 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 अरे कलुआ, तोन्हन काहे नाय बोलत हा रे? अरे तोहरे सबका का हियाँ फ्री में बलाए है? जोर जोर से बोले रहा। चला जा गुड़ई गुड्डा लाई लाई। हाँ, चला जा गुड़ई गुड्डा लाई लाई। चला जा गुड़ई गुड्डा लाई लाई। अरे यार छेदी काका, इतना देर से चिल्लात है अपने सब, लेकिन अबहीं गाँव का मनई निखरे ना बहिरे। अरे बेटवा, चले रहा, चले रहा, पूरे गाँव टहर के जनाए दिया, अब्बे निखरिहैं सब एक्के लागे। चले रहा भैया, चले रहा भाई, आधा गाँव नाय पूरा भा बा। ला एकदम पूरा गाँव में जनाए दिया जाए, ओकरे बाद देखा जाए। हाँ, चला जा गुड़ई गुड्डा लाई लाई। हाँ, चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा लाई लाई। हाँ, चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। अच्छा छेदी काका, एस करा, अब आगे गाँव में तोहरे सब जाए जनाए आवा जाने। अरे का भा बेटवा, चलते ना आया गवा? अरे यार छेदी काका, हमरे लागी बा बहुत तेज भूख जाना। सबेरे सबही कुछ खाए ना है, गोझिया ओझिया ना बनी रही हमरे। अब जाई देखी कि जान चुलबुलवा के माई बनाए होए गोझियावा, गुलगुला उलगुला छाने होए, जाई खाए आई, ओकरे बाद अब आवत है आई। हाँ, जा बे कलुआ, छेदी काका है, सुखवा है, नहीं सबके साथे रहा, पूरे गाँव जनाया, ठीक है? अरे छेदी काका, बनवारी कहाँ गए हो? बनवारी गए गोझिया खाए, अपने सब चला है चिल्लाए चिल्लाए मरा। अरे छेदी काका, जनत्या नाय, बनवारी आज दुई बाल्टी दूध लाए रहे, दुई बाल्टी भैंसी के यादव खिया से। आ हमरी जान प्योर खोवा गोझिया बनाए होइहैं मोटका भौजी। अरे फुरई बे सुखवा, सही कहत है? हाँ हो फुरई छेदी काका, अरे सबेरवा हम देखे रहन दुई बाल्टी दूध लइके आवत रहे बनवारी भैया। अरे त चल सारे, चली बनवारी घरा, अरे दुल्हनिया सब पे खाए जुगाड़ होई जाए, दुइये चार गोझिया जब मिल जाए खोवा के त मजा आई जाए। हो चला छेदी काका चला। दीदी, गोझियवा थोड़ी ज्यादा बनायू, तउने दो चार दिन और मजे से खावा जाए। अरे बहिनी, ओका तो हम पहिले से सोचे है, यही मारा तो 10 किलो मैदा मंगाए रहे चुलबुला के बप्पा से। अरे चुलबुला के माई, लाओ कुछ गोझिया ओझिया बनाई सु। अरे ला जवन कुछ गोझिया गुलगुला पकौड़ी सकौड़ी बनी हुई, ला जल्दी खाई, जाए के बा अबहीं कबड्डी खेले। चुलबुला के बप्पा, अबकी हमरे सब कबड्डी खेले चला जाए। मोटका, तू कहाँ कबड्डी खेले जाबू? ए, कबड्डी वबड्डी मनसेधू खेलत, मेहरारू नाहीं खेलते। अरे, उ जमाना चला गा, खाली मनसेधू कबड्डी खेलत रहे, अब मेहरारू खेले लागिन जाने। यही मारा अबकी गाँव के कई मेहरारू से हम सलाह बनाए ले हई, अबकी पंचमी कबड्डी खेला जाए हमरे सब। एक बारी तोहरे सब मनसेधू रहबा, एक बारी हमरे सब मेहरारू रहा जाए। ए मोटकी, आपन देहिया तो देखे दाएं। अरे जौने के ऊपर चढ़ बैठबी तो उ मरी जाए बेचारा। हम ई सब नाहीं जानित, अबकी हमरे सब कबड्डी खेला जाए तो खेला जाए। हाँ दीदी, हम आओ चला कबड्डी खेले। अरे दुल्हनिया, घुघुरिया चढ़ावे गए रहिस कि नाय? हाँ अम्मा, घुघुरी उघुरी हम सबेरवे चढ़ाए आएन, ओके चिंता ना करा। हाँ, अच्छा तो ला दुल्हनिया, जब पकौड़ी उकौड़ी छाने हो, गोझिया ओझिया लाओ, खाई दुई चार ठी। अच्छा दियत हई अम्मा, दियत हई। ला रे चुलबुला के माई, हमउक दे जल्दी, जाई, हमें कबड्डी खेले देर होत गया। ला जल्दी निकाल, हमउक दे। अरे दियत हई, तुम तो और अकताना है। गोझियवा थोड़ी ज्यादा देहिस रे चुलबुला के माई, हाँ। ढेर के खाए रहा तब्बे देही जांगर रहे। हे कबड्डिया तो जीतहिन का बा ना हमें। ये साल से रिकॉर्ड बनत आवत बा, कबड्डी में बनवारी पांड़े हरदमे जीतत है। लेकिन अबकी तोहार रिकॉर्ड हम तोड़ देब जाना, अबकी जीतिहैं तो मोटके। हाँ, बड़ी है तो जीते लायक। ए, कबड्डी खेले ताए खाली देहिये ना चाही, दिमागव चाही, दिमागव। सुखवा, छेदी काका, आज इज्जत के सवाल बा, इज्जत के अपने। आज इनके सबका हराइन के रहा जाए। अरे बनवारी भैया, ये मेहररुए थोरो जीत पइहैं अपने सबका। अबे देखा, इनके सबका मार के चलावत है। अरे बनवारी बेटवा, जीता जाए तो अपने सब जान्या। हाँ, तू चिंता ना करा। बहिनी, अबकी कबड्डी अपने सबका जीते के बा। पूरा ताकत लगाए के खेलत जाई। जब पकड़त जाई तो सब इकट्ठे पकड़त जाई, हाँ। पाला छोड़ ना दिहु। हाँ, हाँ, ठीक बा जिज्जी, ठीक बा। आज इनके सब पे मेहरारुअन के पावर देखावा जाए। मेहरारू समझ के कमजोर समझे हैं अपने सबका। हाँ, तो आवा बढ़ावा अब। का ताकत है, डराई गया का? ए, मोटका, बनवारी पांड़े केहू डराते ना है। 20 साल से कबड्डी खेलत है, ये जीतत है, जानियो। ए भैया, तू रुका, हमइ जाए दिया, अब सबका हम एक दाम मारी के चलाउब। हाँ, जा बे सुखा, जा, बढ़ाई का तै। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। अरे मोरे भाई हो, बचावा। अरे वाह लगा। अरे, अरे भैया हो, मार डराइन मेहरारू है। आज के बाद भाई मेहरारू से कब्बो कबड्डी ना खेलब। अरे, ई त सार सुखवा नाक कटाए दिहिस सार। आई जा, अबकी हम जात हई पढ़ावे। बनवारी बेटवा, चिंता ना करा, सुखवा मरि गया तो कौनो बात ना। अबहीं छेदी काका जिंदा हैं, 80 साल के एक्सपीरियंस में हमें कबड्डी खेले के। आवे दिया, जीता जाए तो अपने सब। जा दीदी, जा पढ़ाई का आवत हूँ। हुरमुत्थाप कबड्डी कबड्डी, तोहरे गोइया का तूरब हड्डी। हुरमुत्थाप कबड्डी कबड्डी। जा दीदी, जा, वैसे जेसीबी खान एक दाम कुल जने उठाई लेके चली आवा। कबड्डी, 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 कबड्डी। अरे पकड़ा हो छेदी काका, पकड़ा। ए, ए। अरे यादव पकड़ा हो, ए, फुटैया पकड़, सारे पकड़। अरे यादव जा हो, पकड़ा का, राजू खड़ा खड़ा देखत हा। ए भाई, कैसे पकड़ी राजू, हम तो निहुरी ना पावत हई। आ सारे यादवा, खाए खाए सारे पेट फुलाए ले हैं, आए गए हैं ये कबड्डी खेले सारे। अरे भाई भो, अरे, अरे दुल्हनिया छोड़। अरे मोरी भाई हो, मार डराइस। अरे मोरी भाई, ई तो मोटकी बहुत डेंजरस कबड्डी खिलाड़ी बा। आवा जीजा, तहार नंबर बा, आवा। ए भाई, इज्जत के सवाल बा अब तो। 30 साल से भाई रिकॉर्ड बनावत आवत हई, हर पंचमी क हमइन कबड्डी जीती थी। अबकी भाई लागत बा रिकॉर्ड टूटि जाए। लेकिन हम हार ना मानब, बनवारी पांड़े हार नहीं मान सकते। आवा जीजा, आवा। जय भद्रकाली। कबड्डी, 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 कबड्डी। अरे भाई, भाई हो, अरे लड़की, अरे छोड़ दे रे, छोड़ दे। सैया तोरे किनारे बही। अरे छोड़ दे रे, अरे हार गई, हार गई, हार गई। अरे छोड़ दे रे, मत जा, उठ जा, उठ जा रे, नाक फाट गई हमार।